बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे कहाँ बड़की जिज्जी हऊ, नाई तू सुनती बाटू? जहाँ देखा तहाँ लेट रहेलू हमार बड़की जिज्जी तू। ए ललका बहिनी, हम का कहिला, बड़की जिज्जी के घरे में स्कूटिया घुसाए द्या डायरेक्ट। बतावा ललका बहिनी, 3-4 दिन के प्लानिंग पे बड़की जिज्जी नाई तैयार होए पौनी, आ कहीं चटापट तैयार होए के रहलो त कहाँ ते हमार बड़की जिज्जी तैयार होए पौतीनी। का करबू ललका बहिनी, अबहिन बड़की जिज्जी ठूसे में बिजी होइहैं, अबहिन हुरे में बिजी होइहैं बड़की जिज्जी। पता न कहन केतना खाबे करैनी मोटको भैंसियो, आ तौनो पे कहिहैं हमरे कमजोरी धैले बा, हरदम उनके कमजोरी चापे रही। दिना भर बहिनी 10 दाई खा ले मोटकी भर भर थरिया। ए ललका बहिनी, बड़की जिज्जी नाई सुनती है, नाई सही, स्कूटी आगे बढ़ावा, हमन दुनो जने खुदही न बाटी काफी खरीदारी करे भर के। चला हम दुनो जने खरीदारी कइके लइके आए चलल जाई। खाली हमार ललका बहिनी नैहरे जाई के रहा अपने भाइन खातिर राखी ले ले। का बताई हमार दखिनहो जिज्जी, जानत बाटू मिठाई में इतनी मिलावटी होवे लगली है कि हमार भैया भौजी खइहैं त बीमार बन जइहैं। यही के नाते सोचत हई हमार दखिनहो जिज्जी, चली बाजारे से लियाई सीमा पाउडर, आ बनाई घर ही गुलाब जामुन, आ छानी अपने भैया खातिर गुझिया, आ बनाई निक के घरे बर्फी, आ लइके जाब अपने भैया खातिर। दुकानी से नाई खरीदे ताकि पर दखिनहो जिज्जी मिलावटी वाला। हाँ ललका बहिनी, ई तो हमरे दिला मनक बतिया तू बोली दिहलू है। उहे कहे कहे हम नाई कहे पौनी, आ सहिए कहती बाटू, हमार भैया भौजी के सेहत निक रही तब त हमने इनके खोजी खबर लीहैं। सही कहलू है। हाँ, घरे से बनाए के मार मीठा ले चलल जाई अपने भैया भौजी खातिन। हम तो हमार दखिनहो जिज्जी 2 दिन पहिले जाबे अपने भैया के राखी बान्हे, ताकि नंदिन के कौनो लफड़ा झंझटी नहीं रहे, लुग्गा कपड़ा देवे वाला। अइहैं वही घर दुआर खटिया के वंचन में बांध के राखी जइहैं, लुग्गो कपड़ा नाई देवे के परी, बच चलल जाई। ए ललका बहिनी, तब तो रानी मोरी हम 4 दिन पहिलवा ही जाब, हमरे चार नंदिये बाटिन, आ जानती बाटू ये तई बेर पैसा में ठाला चलती बाय, आ लुग्गा कपड़ा नहीं त खरीद के देवे के परी, मुंह उठा उठा चली आवेनी राखी बान्हे, हाँ, लुग्गा कपड़ा के मारे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, नाई निकरबू, हमन लोगन जात बाटी। ओहो भतार काटियो, तुहे बहुत तड़ैया चापे बा, आ? तू ही जाबू अपने भैया खातिर राखी खरीदे? तू तो सोचत होबू बड़की जिज्जी नहीं जाई पावे, नहीं लिए रखिया खरीद के नहीं जा नैहरे बान्हे। जाए हमरे बड़की जिज्जी, तू एको दाई सही मतलब नाई निकाल सकतू। कब से चिल्लात चिल्लात नाई निकरलू है, जब यह गप बोल गल त अपने मन ने घर में से निकल परलू है। तोहार त कौनो जवाब नाई बाटे हमार बड़की जिज्जी। नाही, इहा दखिनहिया भतार काटी एक तौले रहले, ई नाही जानती बा पैसा कितनी हड़बड़े चोरा चोरा धैले रहनी है अपने बुढ़िया से, उहे खोजत निकाले लगनी है, तबे बोलू नाही पवली है डेहरिया में हलल रहनी। तबो हमारी एक नोट 500 के मूस जनो उठा ले गेल, नाही मिलले। चला कुन्हिन 5000 मिलल बा, चलत बाटी चानी के राखी खरीदब अपने भैया खातिन। केतनो नाई ललकी दखिनहिया हमरे दुइये भाई बाटे, हमार भौजैया जानेल कि हर सलिया हमार नंदिया चानी के राखी बान्हैनी, आ एसो कैसे न बान्ही ते? बतावा, ऐसे नाई भौजैया भाईवा नैहरा में इज्जत कदर करेने। हमरे ललकी दखिनहिया नंदी है, 2 रुपया का डोरा खरीद लिया, सलहिया मिठाई लइके चली परी है मार छिहाइल मोहाइल भौजी के राखी बान्हे। त बतावा कुलिन, वह मिठाई रक्षाबंधन पे साड़ी लुग्गा कपड़ा पैसा देवे लायक रहाला? त हमहू ऐसे दाई दे जात के घरी 10-20 टेम्पू के किराया। त निकारा हमार बड़की जिज्जी अपन स्कूटिया, जानती बाटू एतनी बेर चेकिंग लागल बा, तीन मनई नाई बैठ के जाए के ड्राइविंग करे के लिखल बाय। त हमार बड़की जिज्जी आज कम से कम अपन स्कूटिया निकाल, अपनी स्कूटिया से बैठ के चला। अब वही बीच में कुन्हिन घुसराई लेता, का स्कूटिया लेके चली बे, फालतू का तेल जरी। हाँ बहिनी लोगन, हल्लुक पातर जवन है इन्हें कि चाहे जहाँ घुसराल वन है, इन्हें ते एक स्कूटी अकेले चाहे, लेकिन देखा तेल जरले के माले मोटकी भैंसिया केतना नखड़ा लगावती, केतना बहाना करती बाय। ए हमार बड़की जीजी, ला, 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 स्कूटिया देखा तनी बहुत तेज से चेकिंग लागल बाय। आ हम हेलमेटो नाई लेल बाटी, गड़िया का कागदो नाई लेल बाटी। आ चपाप ते अंदर आवे जाब हमार बड़की जीजी, तीन मनई रहा बता, हमार बड़की जीजी ले ले आज स्कूटी। रुकी जा, कोहिन कहत बाटे तो लइए लेत बाटी। ई का हमार बड़की जीजी घुर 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 चलावती हो साइकिलियो से कम रफ्तार बाय, तनी तेज से उड़ावा। हाँ भतार काटी लोगन सोचती होबू, मने मन में मनावती होबू कि बड़की जीजी तेज से चलाए के हाथ गोड़ तोड़ी ले, आ राखी न जाए पावे बांधे अपने भाइन के। ए हमार बड़की जिज्जी, अब रहा त गारी घुआ अपन यही छोड़ दिया। अब आई गई हो हमार बड़की जिज्जी दुकानी के करीब, अब मुँह पे हमार बड़की जिज्जी चपकाइला सुलियसन। तू बहुत ज्यादा ही बोलैलू, जहाँ जाइलू तहाँ ही बवाल कैलेलू। का रे भतरा काटी लैले, हम कहनी हम चानी के राखी अपने भाईयन खातिर खरीदब, यह दुकनिया पे का करे लैले चली अइला तोन्हनी? तोन्हनी देख देख हमें जरते रहइले, ई नाई सोचता कुलिन कि बड़की जिज्जी चानी के राखी खरीद लिए, हम सोनारे के दुकाने लिया चला कुलिन, हम नाई जो नहीं राखी खरीदब अपने भैया खातिर। ए हमरे बड़की जिज्जी, तनी शांत होइ जा, शांत होइ जा हमार बड़की जिज्जी। ई रखिया हम और दखिनहो जिज्जी खरीदबे, समझलू? ओकरे बाद तो सोनारा के दुकनिया लियाई चलबे। त पहिलवा बतावे के रहल भतार काटिउ लैले कि बड़की जिज्जी तुहे मोल भाव करावे खातिर लियाई चलत बाटी। हाँ, नहीं ते हम सोची तो नोहन खरीदबा चनिया वाली। ए हमार बड़की जिज्जी, जनती बाटू, हमार लोगन का मरद इतना रुपया नाई कमाते कि चानी के राखी खरीदी पाइब, हर साली बान्हि पाइब अपने भाइन के। इहे रखिया खरीद के बान्ह ले जाई, उहे बहुत बाय। नाही हमार बड़की जिज्जी, खरीदब हम रखिया, लेकिन ती आज नाई खरीदब, आज बड़के भैया खातिर खरीदब, आ चनिया रखिया जौन बाय उ छोटके भैया खातिर खरीदब अपने। कोहो भतार काटियो, तू अपने भाईवन में दुई आँखी करबू? ए हमरे बड़की जिज्जी, जब हमरे भौजी दुई आँखी कै सकैनी, त हम नाई दुई आँखी कै सकित? अपने बहिनियन के नीक नीक साड़ी देती रहनी, नोही गए रहली बियाहवा में, आ हमें खराब साड़ी दे रहनी बड़की भौजी, त हम वही हिसाब से त रखिया बान्हब। हमार बड़की भौजी जवनी बाटिन खराब साड़ी देनी, आ जौन हमार छोटकी भौजी भैया बाटे, उ हमें बहुत नीक साड़ी खरीद के दिएने, जवने पर हम हाथ रख देब तवन दई दिएने। त बतावा, जवन मोहिया अब छोटके भैया से रही, उतना बड़के भैया से थोड़ी न रही। ओ बहन जी, क्या लेना है? कुछ लेना भी है कि यहाँ पर आई हो पंचायत करने? पता नहीं क्यों आपस में झगड़ा कर रही हो, न कुछ ले रही हो न दे रही हो, पता नहीं क्या कर रही हो। ए दुकानदारवा, कायदे में रहबे त फायदे में रहबे, नहीं त जान लिहे अब टोपी उतार उतार दौड़ा दौड़ा बाजारी भर मारबे, ऐसे न समझले रहे हम्मे। आखिर तोरे दुकनिया पे का करे हमें आयल बाटी, झिंगुर सकलिया तोर देखत? हाँ हमरे बड़की जिज्जी, नीक करत हियो, हमार बड़की जिज्जी बहुत नीक करत हियो। पता न दुकानदारवा बेचा बैठल बा कि ऐंठा बैठल बा। ए हमार दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, का तोह लोगन झगड़ा लगैले हो? देखत बाटू केतना नीक नीक राखी बा, पता नहीं ऐसन दुकान पे दूसरे मिली कि नाई मिली। तुहू जानी हो ललका बहिनी, यह बजरिया में एक से एक राखी के दुकान बाटे। कहनी है यही पे चली जाती, जवन चिनियात बाय, ऐंठत बाय, हमहू लोगन के फ्री में नाई पैसा दई के ले जाए के बा, त काहे एकरे ऐंठन सही? कोहो बड़की जिज्जी, मनई बना देता, फिर दोबारा न केहू कुछ बोला लायक रहे। ए आंटी, क्यों इतना झगड़ा कर रही हो? इतना झगड़ा मत करो, इस उम्र में सेहत के लिए अच्छा नहीं होता है। कहीं दिल का दौरा पड़ जाएगा तो हमें ही उठाकर ले जाना पड़ेगा हॉस्पिटल में। का रे टोपियहवा, तोके हैया माई उठाई के लई जा, दहिजरा का पूत नरैनी कटवना, तोके वही का कहत बा, हैया तावन पकड़ हार्ट अटैक आवे तोरे, वही दिल का दौरा पड़े, तै कमजोर बाटे, तोर माई नाई दूध पियवले होइहैं, हमरे काहे दौरा आई? आ का रे ललकी दखिनहिया, हमें आंटी लौकत बाटी? कौने ओर से लौकत बाटी हमें आंटी? अया बहिन, हम 16 साल के लड़की बाटी, ई कवने आँखी कहले है? एकर ले आवा कुल अखिया नोच लेई, एकर अखिया नोच के गोटी खेल जाई, हमार तिहे जियरा कहत बाय, ई हमें आंटी कैसे बनवले है? केहू नाई कही हमार बड़की जिज्जी, अबहीं 16 साल के उमरिया होइ गई हमार बड़की जिज्जी, लागल कि अबहीं 14वाँ लागल बा तोहार, ई कैसे कही देहले है? रहिए चलत तुहे बड़की जिज्जी बुढ़का जवन का लाइन मारे ने। देखत है बहिनी बाबू भैया लोगन, 45 साल के उमर होइ गई हमरे बड़की जिज्जी के, लेकिन दखिनहो जिज्जी 14 साल और बड़की जिज्जी 16 साल बतावत बाटिन। चला हमार कहू जात बाय। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, इस कलयुग में क्या होगा? अरे भैया लोग, संभल कर रहिएगा। अरे हमरे बाप हो बाप, अरे हमरे दादा रे दादा, 40-45 साल की आंटियां बोल रही हैं कि अभी हम 16 साल की हैं। का रे टोपियहवा, तई पहिले हमें बता, त राखी बेचे बैठल बाटे कि सबका उमर निहारे बैठल बाटे? आ? अच्छा बतावा दीदी बहिनी लोगन, तहला लोगन बतावा हम कै साल के लागीला? आया बहिन हम बतावा कै साल के लागीला? आ बहिन हमरे आगे अगर हीरोइन खड़ा कर दे त हीरोइन फेली है इनी। ले ललकी दखिनहिया पकड़ा राखी, ले चला मुफ्त में, फ्री में ले चला, देख ली का कह पवाला। हे टोपियहवा, तोके जितना सोर से पानी भिड़ावे के रही, योगी से लइके मोदी ले, नेता ले लइके चाहे जेकरे के न भिड़ाई लिए, देखी हमार के हो का कह पावाला। बुलडोजर बाबा का हम खुद ही न बुलडोजर बाटी, हम ही रेल देब, हम ही चलाए देब बुलडोजर। अरे भैया, क्या करें, डर लग रहा है, बहुत ज्यादा डर लग रहा है। ये तीन औरतें बड़ी खतरनाक हैं। अरे बाप रे बाप, कहीं मेरे साथ कुछ गलत ना कर दें। अरे दादा रे दादा, अगर ये राखी ले जा रही हैं फ्री में, ले जाने दे, नहीं तो जान लो उल्टा केस ठोक देंगी तो हमारा सब दुकान डलिया बंद हो जाएगा। क्या करें बाबू भैया लोग, जाने दे रहे हैं, ले लो। अच्छा, सॉरी मैम लोग, गलती हो गया। आप लोग तीनों तो मैडम हो, मैडम। आप लोगों को जो राखी अच्छा लगे ले लो, जितना मन करे उतना ले लो, लेकिन तो प्रेम से लेकर और प्रेम से हंसती मुस्कुराती हुई हमारी दुकान से जाइए, जैसे हंसती मुस्कुराती हुई आई थी। हाँ भैया, अगली दाईं से ध्यान रखिया, हमसे पंगा मत लिया और हमरे ललकी दखिनहियो से, नहीं त ई पंगा जान ला हमर लोगन से लेबे बहुत महंगा पड़ी जाई। ई हमार बड़की जिज्जी, तब हम का कहिला, लै ला दर्जन वै दर्जन, लै चल के हमार बड़की जिज्जी बेचू लेवला जाई, आ अगलियो साल खातिन धई लेवला जाई। हाँ हमार बड़की जिज्जी, एकरे अंदर हमन खातिन एतना डर पैदा हमने कई देला बाटी, ई खुदहिन देखते हो डर के मारे गड़ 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 कांपत बाय, कुछ नाई बोली। आ अब की बार धमकाई के आ ढेर कुल्ली लाई लेवल जाई, कुछ बोलबो नाई करी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।